हाय रे बाप रे बाप, मारे गर्मी के देहिया हुसिया जात है। और ये मर्द बियाहे पहले हमसे का कहत रहा, जब जात रहा हमरे हुआँ, हमरे नैहरवा में है, जब जात रहा तब जानतो का कहत रहा बियाह पहलवे? ए, तू हियाँ वैसे रहत हियो, यहाँ रोहर बगिया फुलवारी में बैठ बैठ बयार खात हियो। और चलो तुसे बियाहवा हम कै ले चलबे ना, और तू हमरे घरा जब चलबो तब तुहका कूलर नीचे रखबे, जौन ठंड ठंड बयार ओम्हा आवत है। तब कही कूलर का बोले, काहे से भाई हमरे बाप दादा में रहबे नहीं किस, तो हम जनते नहीं रहन। अब हमें सबका वह बारी फुलवारी के बयार चाही, बयार खात रहन। तब कही कूलर का बोले, तब कहा रे होत है ओम्हा ऐसे पानी भरा जात है, ठंड ठंड बाल्टी बाल्टी उठाए उठाए तके वका चलावा जात है। ए, आया से बिल्कुल रात में सोए जाओ ठंड ठंड बयार। अब चलो तनिको पसीना ना होई। और हियाँ मारे पसीना केरे देही हमार बिल्कुल गला जात है। कुछ ना यार, ना खाए, ना पानी, ना कुछ ना करे जाब, ऐसे बैठ रहा। उ हमें का बड़बड़ात हो? बरिए फुलवरिया के बैरिया में का बड़बड़ात हो बैठी? इनके घरा नहीं नी। का बड़बड़ात हो? बड़बड़ाइत है, बड़बड़ाइत है। तब बड़बड़ात तो है, बड़बड़ात हो। बियाहवा के पहलवा जब हमरे हुआँ जात रहे हो, तब बड़ा लंबा लंबा हाँकत रहे हो, बड़ा लंबा लंबा हाँकत रहे हो कि ई बगीनम तू बैठी का करती हो, ई बगीनम का करती हो, ई फुलवरियम का करती हो, उसेरवा में बैठी का करती हो। तब कही, "अरे भैया, बयार खाई था और का करी थे, ये तू हियाँ बयार खाती हो, तोरे घरे कुछ हइये नहीं, तू हमसे बियाहवा कैले हो और चलो तोका ई देब, ऊ देब, हई करब, हऊ करब।" तका सब कहाँ चला गा तोहार कूलर पंखा? कहाँ चला गा? खाना बनायो? खाना बनइबे? ना तोहरे कूलर पंखा, ना तोहरे कौनो व्यवस्था, मतलब तोहरे घर में हइये ना। ये हुआँ बड़ा लंबा लंबा हाँकत रहे हो। भूख लाग है, चलो खाना बनाओ, खावा जाए ना। चूल्हा बार के इनके यहाँ लकड़ी ऊ नाई है, गैस चूल्हा तक इनके यहाँ ना है, गैस तक भराए नाई पावत है। गैस चूल्हा है लेकिन का ओका वैसे धरे रही है। अच्छा। भराई है ना कब। अच्छा, तू रिसियाओ ना। हाँ। तुका लाई देब हम। चलब, जौन कहो तौन खरीद देब भाई। रिसियाओ ना। अतना दिन में तोहार हम सब देख लियन और भाई देखे के बाकी है। रिसियाओ ना, चलो दुकानी सवेरे। अब का देखियो? अब का आगे का देखियो? चलो बनाओ, खावा जाए, तो सवेरे उठ के चला जाई। हुआँ सब आज तक देखे ना, अब देखे के बाकी है। तू रिसियाओ ना, सवेरे चलबे और दुकाने बैठाई देबे, जौन जौन कहियो तौन तौन सब लेके आई देबे तुका। अच्छा। हाँ, आज रात बीते दो, चलो बनाओ, खावा जाए और सवेरे लेके अइबे। माने तोका ना बिलगात है, मारे पसीना के हम बजबजान बैठी जानी तो हन है। टोला भरे में यहाँ देखे थे कूलर पंखा चलत है, हमरे घरे नाई है कुछू। और तैके का कहियो, चलो चूल्हा मूड़ खोसो, अब रोटी भात बनाओ। तब भूखवा लाग है, तब खावा ना जाई? तो गैस ना भराओ, तब तो लकड़ी बीन लियो, कहो चलो लकड़ी बीन लावा जाए, खाए के पानी बनाए डालो। गैसो ना आई है, तब कहाँ से ले आए दुनिया? कमाओ ना। कमाई तो है, कमाओ तो क्या ना आना है भाई। रिसियाओ ना, रिसियाओ ना। तू टेंशन ना लियो, सवेरे चलो, या जो रात बीते दियो और सवेरे चलबे। बस। दुकानी बैठाई देबे, जौन जौन कहो तौन तौन लेके दे देबे। अच्छा। और हवा खाओ बढ़िया, कूलर, फ्रिज, एसी मशीन और टीवी सब लेके दिया। ये बटन दबोटो, बैठ के देखो टीवी, कूलर के हाइट दियो, बैठ के देखो, कूलर के हवा खायो, एसी के। ये समझावे दो, सबेरवा देखा जाई, कमवा चले दो दुनिया, का करे के है? का कहा था? कुछ ना आए कहने, चलो बनाओ, खावा जाए, तो चला जाए। हम जाने कुछ कहत हो? नाही। काहे से तहार अरे चुअई न देबई पसीनवा, रानी तनी बेनिया डोलाई देब हो, चुअई न देबई। ये मामा से गर्दा गिरत है। बेनिया डोलाई दी। गर्दा गिरत है कि नहीं? चलाई दे। नहाई दो, जाओ, भाग जाओ। चुअई न देबई पसीनवा, बलम तनी ठुमका लगाई देब हो। अब हम तोका मोहाई रहना, कैसन की लाओ बेनिया डोलाई देई। बेनिया डोलाई देब रानी, बेनिया डोलाई देब, चुअई न देबई पसीनवा, रानी तनी बेनिया डोलाई देब हो, चुअई न देबई पसीनवा। तू तो रिसियात ही। अब भैया और का कही, सब कहन ले ले दे भाई, अब ऊपर से रिसियात ही। चलो बनाओ, खावा जाए, चलो। चलो, चलो, आलू, टमाटर, बढ़िया सब्जी बनाओ, तड़केदार, झटकेदार, और वही खावा जाए, रोटी सब्जी। क्या पिसना लायो है? पिसनो लान है, पिसान लान है, आलू टमाटर लान है। चल उठ, चल हमार बाबू, हमार चोना, ना चोना। जाबे, ना जाबे। हमार कुल्लू कुल्लू, हमार कुल्लू कुल्लू। अरे, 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 अरे। ना जाबे, जाबे। अरे, उठा ले।